भैया लोग, ये दहिजरू पूत कहिया हम भेजन है काम से, लेकिन ये अबहीं आई नाई है, काहे कहाँ रह गए बाटिन। अरे अब दहिजरू पूत के का बताई हम, इतना दारू पिए लाग है ई कि अब का कही, जब देखो तब इनके बात चारी ओर होत है कि देखो ललका के आदमी दारू पी के सबके गरियावत है। आज आवे तब बताई हम इनके रोज रोज के पियब, आज हम निकाल लेता है। अरे उ जात है पिए तो पी के अपन आराम से चला आवे, कवन जरूरी है यहाँ वहाँ बड़बड़ाए कहिया, दूसरे के बोले कहिया। अच्छा एक बात बताओ कल्लू के अम्मा, हम यह कुल करे लायक रह गए ना अब? तहार इतना ही सोच है, बताओ ई, तू हमें एकदम से बेवड़ा बनाए दियो है। जाओ यार, जब तू हमें ऐसन कहत हियो, तब गांव जवार भला हमें नाई कही। हम कब्बो सोच नाई सकत रहन कि हमार मेहरारू ऐसन कही हमें कब्बो। ए कल्लू बप्पा, तू अपने ऊपर काव ले लिहे है? हम तुम्हें कहित बाटे हैं बैठ कहिया? अरे हम तो ऐसे बड़बड़ात रहन खाली। अब कौनो बहाना बनाए के बची, नाई तो हम्मे ई बेवड़वा मारी डारी आज। तोहरे तो बिलगात नाई है कि हम यह काव करी तहे बैठ कहिया। अरे जब केहू नाई है घर तो का करी, अपने बतुआई ली तहे बोल कहिया। अब देखो, अबहीं तक तू बड़बड़ात रह्यू, ऐसन करत होइहैं, वैसन करत होइहैं, इतना जोर जोर से कहत रह्यू, अब कहत हो कि हम कुछ कहते नाई रहेन। वाह कल्लू कम्मा, तू तो एकदम झूठ बोले में एक्सपर्ट होइ गए हो। ऐसन जमाना होइ गया है कि अब का बताई तोहरे सबके हम। कल्लू बप्पा, एक बात बताओ, आजकल जब केहू पीते नाई है और वनहू के कहि दियो, तब जनता कितना बुरा लागत है। अब तू ही बताओ, यह में हमार कौन गलती है? अब तू सोचत हो कि हम ही कहत ही, तो हाँ सही तो बा, तू ही तो कहित है। आज इतना गुस्सा लाग रहा ना, तुम्हें हेरत रहे तो काम सही है कि अब तुम्हें का बताई। आओ बैठ जाओ, खाना खा लो, लाइ दे देता है और चला जाओ यहाँ से। वो कुल बात छोड़ दियो अब। हाँ, हमें पता रहा तू हमहीं के कहत हियो। धन्य भा कि कौनो आदमी नाई सुनिस गाँव के, नाई तो अबे काव कहत कि देखा ललकी अपने मर्दे के काव काव कहत बाटी। चलो तू बहुत ठीक किहो कि हमें तू नाई कहियो, नाई तो ई जवन तू बड़बड़ात रहियो ना, उ आज हम यहीं सही कह दीत, एका जाने रहे तू। अच्छा एक बात बताते, यहीं बैठी है खाली बड़बड़ात है, भैंसिया को लगा गए रहे एक्को बार, हैं? उ कुल नाई बिलगात रही तोरे कि खाली बस हमरे बिलगात कि हम बेवड़ा होई, दारू पीता है, बड़बड़ाईता है। का कहत है? हम भैंसिया के लगे जाई? देखत नाई हो कि अबहीं है कुल काम कइके बैठल है। हम नाई जात हूँ भैंस मैंस के लगे। जाओ तू देखो वही दिन भर अपना घूमत है, तब नाई कहते न। हाँ, हम खाली दिन भर घूमित है और जौन कुल काम रहत है ना, उ कुलिया तोहार भैया आके कह देता है। तू ही एक ठो काम करत ही दिन भर और केहू करते नाई है। हाँ, तो तू ही ना कुल काम करत है घरा का। हम तो खाली बैठी रहत है, जब से आई ही एको दिन तो हम काम काज करते नाई ही, हमें बैठा के खवावत हो। अच्छा, तोहार कहे के मतलब कि अब चली हम तुम्हें खाना बनाए खवाई, तब सही रही। अच्छा, तू ही बताओ एक बात, बस खाली खाना बनाई लियो और कौनो काम नाई करे के चाही? सब लोग के देखो, खाना बनाए के और जितना कुल काम होत है, सब कइ लेत है, और तोहरे दुनिया भर का ड्रामा आवत है, काम करे के परत है तो। अच्छा, तो अब हम ड्रामो करे लागे ना? जब से हमार बियाह भय है, तब से आज तक घर के जितना काम रहत है, उ कुल काम हम ही तो करीत है, और हमें कहत है ड्रामा करीत है, अपना काम करत है, हमें पता है। हे प्रभु, हे महाराज, हम कुछ नाई करीत है, बस जितना काम होत है ना, उ कुल काम तू ही कर लेते हो। अब सही है, अब खुश भयू कि नाई भयू? अबहीं तो तू आज ऐसन बड़बड़ात हो कि बेमुड़ऊ दहिजरू पूत दारू पियत हैं, ई करत हैं, ऊ करत हैं, लेकिन आज हम जाइत है चौराहे पे, आज पी के आए। चौराहे पे जाब, वहीं चौराहवा पे बंटी बबली लियब, ओकरे बाद पियब बढ़िया से। तब देखित है तू आए के घरे की कितना झगड़ालू बाटियो। जाओ, जितना पियो ना, उतना हमहू खर्च लगाओ, ताकि जैसे तू पी के उल्टा सीधा बड़बड़ा, बस हम तो तुरंते तोहार कसर निकाल ले। बस तोहार दारू पियब भुलाई जाओ। आज जाओ तू, तब तुम्हें बताई हम। अच्छा, तो तू हमार कसर निकरबू? हम कहूँ अगर ज्यादा पी लियब ना और तू ज्यादा बोलियो, तो तोहार मर्डर होइ जाई, एका जाने रहियो। नाई तो तू आज सोच समझ के बोलियो, जाई चौराहे से लौट के आई, तब तुम्हें बताईब हम। जानियो, बहुत बोलत हो, जैसे घरे आओ तैसे शुरुआत होइ जाता है। बोला करबू और कहबू, बस ऐसे बोलत रहन, बड़बड़ावा करबू। हमें पता है तू हमही कहत हो। जा, जा, आज तोहर भगवाने जनिहैं कि तोहरे ऊपर काव बीती। तू खाली जाके पी के बस चला आओ आज। अबहीं तो हम खाली कहित है कि तोहार हम कसर निकाल लिया। अरे तो उ तो भगवाने जनिहैं कि का होई। तू खाली जाओ बस, हमार बतिया ना मानो एक्कौ, अब देखो। अरे कसर निकारे कहत हियो, बंटी बबली में इतना पावर है ना कि अगर कहूँ हम दुई ठू मार लियब तो पक्का कहित ना है कि तोहार मर्डर होइ जाए, तो हाँ हम तोहार मर्डर कइ दियब अगर कहूँ बोल दियो। नाई तो यही लागे चुपान नहाओ, बस भेजवा हमार ना गरमाओ। अबहीं तो हाथ नाई लगाए हन, नाई अगर कहूँ शुरुआत कइ दिहन ना, तो तहार नानी याद आ जइहैं, जाने रहिउ। जाओ तू आज, जाओ तुहूँ दिखा दी कि मेहरारू में कितना ताकत होत है। जाओ, रोकब नाई अब तुम्हें, अब तू जा पी के आ तब दिखाओ हमें।